अच्छा, अरे यार, तू सुनाओ भैया। हाँ, हाँ भैया हो, तू सुनाओ। अरे बहिनी, तू सुनाओ। अरे तू सुना, हाँ, हाँ, तू सुना, और सबका बतावा। अरे आई गए सामान, सीटी हमका जितावा। जय हो बरम बाबा के, जय हो। भैया हो, आज जानत हा हम बहुत खुश हई। जान ले भाई, मन एकदम गदगद होइ गवा। जैसे नहीं पता लाग कि प्रधानिया के सिटिया भाई समान होइ गा है हो। लागत है बरम बाबा पूरे हमार मनौतिया सुन लीन हो। ए बरम बाबा, अब एक ठी और मनौती हमार पूरी कइ दिया। अब की हमें प्रधानिया जिताए दिया। अब आप सब भैया वोटवा हमहिन का दियत जाया, कौनो बहकावा काम ना आया जाने। जे अगर कुछ कहे दिए वे जैसे दारू वारू और मुर्गा, तो जाने ओके डबल हम दियब। हमरे लगा फोनवा कइ दिया बस, ओके डबल तिबल हम दियब। वोटवा हमें चाही जाने भैया। और जे जे भाई परदेस वरदेस से होली घरे आए हुआ तो कुछ दिन और रुक जाया भाई। तोहरे हाथ जोड़त है भाई, वोटवा डार के जाया और हमहिन का देहा। और वीडियो आगे देखे से पहिले भाई सब जने वीडियो को लाइक कर दिया जा। और तोहरे सबसे भाई एक ठी शिकायत है जाने, तोहरे सब भाई अकेले अकेले वीडियो देख के मजा लियत है, कहूँ शेयर वेयर नहीं करते। तो भाई सबसे पहिले ये वीडियो का अपने नात रिश्तेदारी में व्हाट्सएप पे शेयर कर दिया हो। अरे और सबका भैया दिखावा हो वीडियो हमार। और जे जे चैनलवा अबहीं तक सब्सक्राइब ना के हुआ, तो वीडियो के नीचवा वह ललकी बटन दबाए के चैनलवा सब्सक्राइब कर लिया जा, ओकरे बाद घंटी दबाए दिया जाए। भाई इतना दिन से जान लिया, जे हमार धुकुर धुकुर करत रहा, अब जाए भाई सीट जाना कंफर्म होइ गए, अब टेंशन वेंशन ना रहे अब। हाँ ससुर, 24 घंटा यह होत रहा भाई कि सार का होए, का होए, यही सार जीव अभिरान रहत रहा जान लिया। अरे चुलबुलवा के माई, अरे कहाँ है महारानी? अरे तनी हरिया हो, आओ। अरे चिल्लाता है, देखा तो है, रोत है, चुप्पे नहीं होत बा एकदम। अरे, हमरे बेटौना केतना रोत काहे हइस? अरे, पियासा उआसा होए, दूध उध पियाए दे। अरे, अपने बहिनी वहिनी से कुछ बतियाए ले। और अपने वीडियो पे के के भैया लोग कमेंटवा केहे हैं, वहू बताई दे। सब बहिनिन और भैया लोग का भैया जाने के असली नाम का है? नमस्कार है। अमरपति देवी। नैहरे में इनकर माई अमरपतिया, अमरपतिया कह के गोहरावत ही। कहिहैं अमरपतिया हई लया, अमरपतिया ऊ लया। और हम अगर गलतियों से भाई कब्बो अमरपतिया हमरे मुँह से निकल गया कि अमरपतिया पानी लया या अमरपतिया खाना परसी दे, तो जान लिया भाई, वही दिन हमार भद्दर आया है। कई दाएं भाई, यस बेलना उझाड़ उस मारे बाय हमें ई। अब का भाई, तोहरे सबका बताए का अपन बेइज्जती करवाई। अब देखत हा भाई के शरीर, केस खाए खाए एकदम हाथी होइ गई बा। यही से भाई डराई थी कि कहूँ गुस्सा में का लात रखी दे, तब तो भाई हमार जान ले राम नाम सत्य होइ जाए। पहली पेठौनी जब ई आ रही, तब यस थोरो रही भाई, लेकिन 21 साल में भाई यस बॉडी बनाइस कि का बताई। यस तो भाई अगर पनिया उनिया ले आवा और ओका 2-4 साल खूब खवावा पिवावा, तब्बो यस न फूले, जैसन यही फूल गया है। का भाई, एकदम मने मन में बतियाई डारता है, हमरे बारे में कुछ उल्टा सीधा तो ना सोचता है? अरे नाही हो, हमार इतनी हिम्मत कि तोहरे बारे में कुछ गलत सोची? तनी मोबाइले निकारा तो, और देखा के के भैया लोग कमेंटवा करे हैं। हाँ, रुका, बतावत हई। ई देखा, सालू दुबे बहिनी कमेंट किहे हैं, विनय बरनवाल भैया, सूबेदार यादव प्रतापगढ़ से कमेंट करत हैं, कनपुरिया बॉय मानस, देखत हा, ई केस नाम है, राम पदारथ मिश्रा भैया, अनिल तिवारी जी, ज्योति मिश्रा बहिनी, ऋषभ पांडे, रामवीर सिंह, बसंत कुमार राज, रिया। बहुत दूर दूर से कमेंट आए बा रे मोटकी, लागत है बहुत दूर दूर वीडियो देखा थे सब भैया लोग हमार। हाँ, और सुना, गिरजा प्रसाद भैया, अनूप तिवारी, शुभम एंटरप्राइजेज, नीतू उपाध्याय और पूनम यादव बहिनी कमेंट करी है। बहुत खुश कुमार भैया, अमित दुबे, एम सीरीज वाले भैया, राकेश दुबे, दुर्गेश पंडित, अच्छी औषधि वाली बहिनी कमेंट किहे हैं, हरकेश वर्मा, राम सूरत पाल भैया, रोहित दुबे, गंगाराम गोड़ो भैया कमेंट किहे हैं। ये तो मजा आइ गए एकदम जाना सुन के। सब भैया लोग कितना प्यार दुलार करत हैं हमें, कमेंट किहे हैं बढ़िया बढ़िया, देखा। विद्याशंकर उपाध्याय भैया, सुजीत कुमार, SF2 Poco वाले भैया, विमलेश पटेल भैया, और ये का प्रमोद भैया कमेंट किहे हैं, HN Pandey भैया किहे हैं, देखत हा, और उन्हों भरत कुमार भैया हो कमेंट किहे हैं, राजेश कुमार लखनऊ से कमेंट किहे हैं, और सब कहत है कि तोहर वीडियो हम देखी थी और बहुत नीक लागत है। ई तो बहुत नीक बात है, सब बढ़िया बढ़िया कमेंट करत है भैया लोग, हमें सपोर्ट करत है लागत है, वोटवा हमें देबे करिहैं जान लिया। और जेके जेके नाम भैया छूटि गा हुए तो माफ किया जाए, लाडू बहुत लिस्टिया लंबी है जाने, मन यार कितना जने के नाम लेई, अगले वीडियो में बाकी जने के नाम लियब। और जे जे भाई कमेंट न के हुआ और मन ये वीडियो में कमेंट करत जा बढ़िया बढ़िया, और इहो बतावा करा कि अगला वीडियो कौने टॉपिक पे चाहिए तो सबका, कौने विषय पे जाने, तो हम वही हिसाब से वीडियो बनावा करी। तो चलते भैया आज के वीडियो यहीं पे, और वीडियो को लाइक करत जाया हो भैया। जय राम।